जय हो साइकिल महारानी, तोहार गुना केतना बखानी, केतना बखानी हो, केतना बखानी। ससुरारी कहयू तू निशानी, तोहार गुना केतना बखानी। जय हो साइकिल महारानी, तोहार गुना केतना बखानी। हाँ, धोए धाए देहन, आज तो साइकिलिया हमार एकदम लकालक चमकत बा। देखत हा भैया, एकदम नई होइ गई हमार साइकिलिया। 25 साल हुए वाला बा भैया, जब हमार बियाह भा रहा तो यह साइकिल पाए रहन दहेज में। लेकिन देखत हा भैया, अबहीं तक एक्को खरोच ना आए बा हमरे साइकिल में। अरे तो भैया, बहुत सेवा पातू करी थी तब्बे बची बा, नाहीं तब तक मुरझाइ उरझाइ के खतम होइ गए हुअत, दूसरे साइकिल हुअत तो। आज अपने साइकिलिया के भैया शैम्पू से धोए है, शैम्पू से। और धोए के बाद भैया कड़ुआ तेल लगाए है, तब्बे इतना शाइनिंग करत बा। देखत हा भैया, एकदम लकालक चमकत बा, लाइट मारत बा हमार साइकिलिया। आज भैया जवैया ही बजारे क्वारी जान्या, बहुत दिन होइ गया बजारे ना गयन भाई, यही खेती बारी कामे में ही बाझा है। अरे यार, लेकिन अबहीं घाम बा बहुत हो। भला कौनो बात ना भैया, अब्बे थोड़ी देर संझलौकी जा फिर बजारे। हाँ, थोड़ी मौसम ठंडा होइ जाए, ओकरे बाद निकरी भाई। जाई भैया बजारे में थोड़ी चाय समोसा खाए खाई, बड़ा दिन होइ गया भैया समोसो नहीं खाए। और आज भैया लावे का है पनीर। हाँ, हमरे सड़वाइन खवासी है पनीर, पनीर लाओ, वो पूड़ी बने आज। हमरे अम्मा बाबू बहुत दिन से कहत है कि पनीर बेटवा मंगवाई दे, पनीर मंगवाई दे, पनीर एक सब्जी खाए के बा। हाँ, तो भैया बड़े दिन बाद आए हैं अम्मा बाबू चार धाम के यात्रा कइके, तो भैया कुछ उनके सेवा पाती तो करे इनका परे। तो आज भैया लेके आओ पनीर और पूड़ी बनवाओ वीआईपी। हाँ भैया, हो तोहरे सबका खाए कोई पनीर पूड़ी तो आई जाए हमरे घरे। हाँ, पुरहरे बनवाओ। लावा तनिक और बढ़िया से पोछ दे ई साइकिलिया। अरे सुखवा, चल बे मांग साइकिलिया बनवरिया से। अरे छेदी काका, हमें तो लागत बा ई बनवरिया सार साइकिल वाइकिल ना दे अपने सबका। देखत हा, आज साइकिलिया केतना बढ़िया से धोए बा और तेल वेल लगाए बा, तब्बे तो चमकती बा। हाँ बेटवा, साइकिलिया तो आज एकदम नई लागत बा बनवरिया के। लेकिन सुखे बेटवा, साइकिलिया न मिले तो कैसे चला जाए नेवतवा खाए? अरे आज बफर सिस्टम के नेवता बा बे, थोड़ी दूर बा सारे, साइकिल के बिना कैसे जावा जाए? छेदी काका, नेवतवा तो खाए चला ही जाए जान्या। अरे तो सारे बिना साइकिल के कैसे चला जाए? अरे तू चिंता ना करा छेदी काका, अब हम दिमाग लगावत हई। बस एक बनवरिया के ध्यान थोड़ी हटाई तो दिया। अब देखा एक साइकिल सारे कहीं से गपट तक दिया जाए। अरे सुखे बेटवा, तै तो बहुत बढ़िया दिमाग लगाए बे। अरे हमर साइकिल बड़ी बनाई, नाइकिल बड़ी बनाई हो। अरे सुखे बेटवा, तनिक पीछे हटी जा, पीछे हटी जा, नाहित बनवरिया अपने सबका देख ले तो सब काम गड़बड़ हो जाए। हाँ छेदी काका, थोड़ी पीछे हो जा हो। अब धोए धाए देहन, पोंछ पाछ देहन साइकिल, जब तक झुराए तब तक चली थोड़ी आराम कर ले। हाँ भैया, ओकरे बाद फिर जा बजारे। लावा खटिया पे लेट के थोड़ी आराम करी एक आध घंटा, ओकरे बाद जा बजारे। अबे सुखवा, लागत है अपने सब काम बन ही जाए बे। हाँ छेदी काका, हाँ लागत तो है। खई के पान बनारस वाला, खुली जाए बंद अकल का ताला। खई के पान बनारस वाला, खुली जाए बंद अकल का ताला। फिर तो ऐसा करे कमाल, सीधी कर दे सबकी चाल। छोरा गंगा किनारे वाला। चल बे सुखवा, चलू। अब बनवरिया सार माति गा बा। चलू साइकिलिया उठाओ कल्ले मा, लेके निकर चला जाए। हाँ छेदी काका, हाँ, आवा, आवा। बनवरिया सार मगन आहे वहरी। हाँ, ले चल बे सुखवा, ले चल जल्दी। ढकेले रहा छेदी काका, ढकेले रहा हो। हाँ, ले चल बेटा, ले चल। ए बुढ़ऊ दादा। अरे मोरी माई हो, बनवरिया सार देख लीस का बे सुखवा? अरे मोरी माई, अब का होए? ए बुढ़ऊ दादा। अरे बनवारी बेटा, माफ कर दिहा। ए बुढ़ऊ दादा, बनावा तानी खैनी। ए बुढ़ऊ दादा, बनावा तानी खैनी। अरे का भवा छेदी काका? अरे ई तो खाली गाना गावत बा सार बनवरिया, हम तो नहकई डेराई गेन। अरे चल बे सुखवा, चल चल, रास्ता सफा बा, बनवरिया सार गाना गावे माता बा। अरे तो ढकेला, ढकेला छेदी काका, ढकेला जल्दी। हाँ चल बेटा, चल चल, निकर चल। अरे कै बजा हो? ई तो 4:30 बज गए। धत तेरी के, पता ना चली कब 4:30 बज गए। अरे भैया चली जल्दी बजारे, नहीं तो पता लागे लेट होइ जाए तो बजरियो खतम होइ जाए। अरे मोरी माई, ई का हो? हमार साइकिलिया का होइ गए? का बताई, एन टाइम पे साइकिलियो पता ना के लेके चला गा। का जानी हमरे बाबू तो ना लेके चला गए साइकिलिया। तना नीक के धोए पोंछ के रखे साइकिल, तेल ओल लगाए के, सोचे रहन बढ़िया शान मारत जाब साइकिल से आज, लेकिन सब चौपट होइ गा। पता ना कहाँ ये बाबू हमारे साइकिलिया लेके चला गए। अब्बे गंधवा के लाके रख देंगे। और कुछ बतउबो ना किहिन कि कहाँ जात है कहाँ ना। अरे चुलबुला के माई, ए चुलबुला के माई, अम्मा, ए अम्मा। हाँ, का रे मार चकरत हा? अरे चुलबुला के माई, साइकिलिया जानत है, साइकिलिया का होइ गे? वहीं कहीं धोए धाए के खड़ियाए रहन, पता ना के लेके चला गा। अब का जानी साइकिलिया के लइगा? लेके तू आए रहा घर में से कहा कि जात है धोए धावे। हाँ, तो धोए धाए के यहीं खड़ियाए रहे रे चुलबुला के माई। यही खटिया थोड़ी वाला के आराम करे लागेन, और उतने देर में पता ना कौन लेके चला गा साइकिलिया। पता ना बाबू तो ना लेके चला गए साइकिलिया। का रे अम्मा, बाबू तो ऐसे कुछ बताए नहीं, साइकिलिया लेके तो ना गए वहीं? अब बेटा, पता ना लेके गए कि ना साइकिल वाइकिल, लेकिन हाँ, जवैया तो रहे बजारे वहीं आज। हाँ, तो हमरी जान लागत है बाबुए लेके गए हैं साइकिलिया। अरे बनवरिया, साइकिलिया कहाँ रखे है? ला तो तनी, बजारे के वारी जवैया है। अरे बाबू, साइकिलिया तू ना ले गा हा? अरे पगलान है का रे? वहीं तो हम यहीं घरे है, कहाँ ले जा साइकिलिया हम? तो फिर के साइकिलिया लेके चला गा आपन? अरे बेटवा, कलिहा कहाँ खड़ियाए रहे साइकिलिया? कलिहा परसों छोड़ा बाबू, अबहीं के ही खड़ियाए रहे साइकिलिया धोए धाए के। हमहू बजारे जवैया रहन। हाँ, जब यहीं खड़ियाए रहे तब के लेके चला गा साइकिलिया आपन? कौनो सार चोराए वराए तो ना आए गा आपन साइकिलिया? या भगवान, का बताई, अब साइकिलिया चोरी होए लागी। ये हमरे गाँव में सारे केतना बड़ा चोर बसा है। बतावा भैया, साइकिलिया सारे ना छोड़त है। घरे में एक ठी साइकिल रही, सुखे दुखे में केतना काम आवत रही, पता ना कवन सार लेके चला गा साइकिलिया हमार। हमरे बियाहे के है तो एक ठी निशानी बची रही, वह चली गए भगवान। ये लखन, ये कारण ना करा, जा साइकिलिया हेर के लेके आवा जल्दी जाने। वो हमार बाबू देहे रहे साइकिल दहेज में, वो हमार साइकिल ये, जाने कि नहीं? जाए के चाही जैसे हमार साइकिल हेर के लेके आवा, ना तो भलमनसी बिगड़ जाए, जाने रहा। अरे कहाँ से हेर के लाई रे चुलबुला का माई? अरे यहीं खड़ी करे रहन, सार कवन चोराए ले गया साइकिलिया। हम कुछ नहीं जानी जाने, परसों हमरे नैहरे बियाह परा बा, अब वो नेवता जाए के बा। अगर परसों तो साइकिल ना मिली तो जाने रहा, खुद घरे के ऊपर दहेज प्रथा केस लगवाए के जेल करवाए दियब। अरे दुल्हनिया, ई का कहत है? ए बूढ़ा, सही कहत है हम। तू जाबो जेल में, अब बुढ़ाऊ जइहैं, अनाऊ जइहैं। खुद घरे जाए के वहीं जेल में चक्की पिसबा। अरे बनवरिया ससुर, कुछ कर रे, ई तोर मेहरारुआ तो बहुत डेंजरस बा। देखत है का कहत बा, दहेज प्रथा केस लगवाए दे सारे। अरे तो बाबू, हम का करबै करी अब? अरे बनवारी बेटवा, चल चली थाने, थाने में चल के FIR करवावा जाए। चाहे थाना करे, चाहे FIR।